यार, कोनो दिखात तो नाहीं बाटिन का? इस तो हमें डर लागत है। वह चंपवा नाहीं आया यार, कब से बुलाए रहे, एको दाएँ दिखावो ना भाई, ना फोन ही करेस। हाँ यार, इस तो हमें डर लागत बाटे भेड़ियो का। गाँव में इस तो बहुत निखरा बाटिन, आरी बगल बहुत दूर दूर सुनात है। इस तो हम चुप्पे चुप्पे आए यही, अब साला डर लागत है हमरे। इस न हो पिछुआ से भेड़िया उड़िया आ जाए, दबोच ले हमका। यार, बहुत देर लगा देहेस चंपवा, का करी साला। यार, कोनो आवत ह का? छुप जाई, नाहीं देख जइहें सारेन कोनो, कहीं का करता है। चुप चलउआ। का बे? अरे यार, सारे रात हो गया तुझे। सारे कहूँ देखे बे। कितना पिए यहाँ बे तैं? अरे राम हो। उठ जा, उठ जा। ये सारे। घरे पहुँच जाब कि नाहीं आज? हमका नाहीं लागत है बे। अरे यार। बाबू आज मरबो करही। बाबू मार खाई बरे त हम तू हइये। हाँ? गाँव में भेड़िया सुने आए हैं। कौन भेड़िया बे? हाँ? हाँ? चड्ढवा हल्ला मचावत रहा। ई चड्ढवा सार हमका लाते खुदे भेड़िया है। प्रेमचंदो बतावत रहन बे। प्रेमचंद? हाँ। एक काम करा जाए का बे? तो का? आज हम तो भेड़िया हेरा जाए गाँव। रात भर भेड़िया। हाँ। चल भेड़िया। गाँव वाले का अच्छाई होइ जाए, भलाई, बाबू हमको तो मरबो न करी, हाँ। पुण्य करें। बता दे रत ये भेड़िया भेड़िया हेरत रहे, काम मेहनती है ये, हम तो। अबे भैया हिलत है बे। अरे सारे कहूँ भेड़िया तो ना आया। हाँ, हाँ। अबे। का हुआ, चल देखिए हमने। भेड़िया तो ना आई बे? भेड़िया नहीं सारे, कहाँ पे शैतान आई गए। भाग चला सारे, ना। कुछ ना बे, कुछ ना, कुछ नहीं, फर्जी डरवावत है। अरे सारे अपुआ हिलत रहा है। हाँ, चल, चल, चल। हाँ? काम कर बे। हाँ? यही वाला जी हम तो कहाँ पे? साला पहुँच ना पाओ बे घरे, हमको ना लागत बा। चढ़ गए ना बे? बहुत ज्यादा बे। बे बाबू पूछे ना तो ना रतिये भर कहाँ रहे है? जब हम देखा जाए। हमरे बहुत परेशानी। हमारा नशा लग गया, नींद आ गया। अबे। का बे? कलुआ सारे। अरे कौनो जनावर है का बे? रुक जा बे। हाँ? हाँ? ललुआ कलुआ सारे। अरे यार। अच्छा। का बे? यहाँ सारे, ये सारे। कबे चूंटा घुस गया का हमरे कनवा में बे? अबे, भेड़िया, भेड़िया। भेड़िया। कबे चड्ढवा। अरे यार, सारे। कलौ तू है यार। यहाँ का तै लुकान है बे? हाँ? अरे यार, तो कबे? कब से हम सारे हियाँ तक घुस के का करता अंदर बैठ के, हाँ? कबे? अरे यार, ललौ कलौ जनते ना हम। सारे गिर गए। सेटिंग है। सेटिंग है तो? हाँ। का बात करे? सारे तोहरो सेटिंग है? हाँ। यह उम्र में तोर सेटिंग है? कैसे बे? अरे, बाहर निकल सारे पहले तै। तै आओ, चल, चल। तै आओ बाहर बताई सारे, तै भेड़िया बन के हमका सब डरवावत है, पूरा नशा उतर गया यार। अरे, भेड़िया सारे चूतिया बनावत है, चड्ढवा तै। हमका दू जने चूतिया सारे, पूरा नशा उतरी तोरे चक्कर में, बताओ यार। बैठ, बैठ, बैठ। बैठ के पूरी बात बताओ, कलौ, कलौ यार, हम ई खातिर चुप्पे से आए रहे। चुप्पे से आए रहे तै? और का? का करे? जान न पावे। का जान न पावे बे? अरे हमार सेटिंग है। के सेटिंग है बे? बताओ, ठीक से बताओ अब तै। अरे यार, विस्तार में। एक ही है चंपक बुलाए। चंपा? हाँ। यार, चंपा? चंपा चमेली हुए। अच्छा, कहाँ बाटे? अबहीं आवत होए उ। आवत होए? हाँ। चल लुकाई जा फिर। हाँ, लुकाई जा, लुकाई जा, लुकाई जा। तै लुकाई जा, हमसे लखत है ओका। अच्छा, अच्छा, ठीक है, हम लुकाई जा। लुकाई जा, लखत है। ठीक है, जब आए तो बताया ना लोग। अब देखती आए, आए लुकाई जा। हाँ। तबे आसमान वस्त ना आए बे चड्ढवा। नहीं, नहीं देखा, कोनो डगरा जरूर आए उ। आए? हाँ। कबे उ गछिया हिलत रहे, हमें लुकात ना तोर चंपवा। नहीं बस यार। भेड़िया निकरी है, भेड़िया। भेड़िया निकला है, तो अकेले कहाँ जाए? एका समझ में ना आवत बा, अकेले यहाँ बैठा है, कौनो अगर मार के उठा ले जाता, हम तो का करी? अरे सारे चंपा के बात है यार, चड्ढा भाई लुका रहा तू। तू सब जानते हैं ना, ये चल ठीक है, समझ भाई ना, सब दोस्ती की बात है। हाँ, चड्ढा भाई लुका रहा। बैठे रहे, ध्यान दे, कल हुआ, जाए ना पावे कौनो। बताया हमका। बताओ, बिल्कुल बताओ। हाँ। कभी कलौआ? अरे यार, कलौ, कलौ यार, हाँ? सुना पहले। कब यार? तू सब भाई जा। हाँ? हमार तू रहबे त हमार सेटिंग ना हो। काहे भगावत है यार, भगावत है? अरे एक ही शीशी ले ले जा यार। एक शीशी ले ले, हाँ? अरे दुन्नो जने के एक शीशी। एक एक शीशी? हाँ। चखनवा के दे? चखनवो मिल जाए यार, तू सब जा यार। जाई? जा, गाँव में हल्ला मचा दे, भेड़िया आई है। भेड़िया आई है? हाँ, जा। गाँव मचा दी हल्ला? हाँ, जा, जा। दारू दे दे लेकिन। हाँ, दे चखना ओकरे साथ में दे दे भाई। हाँ, चखना मिल जाए। 2 रुपये पाउच वाला के पानी। हाँ, पनियो मिल जाए। पक्का है? हाँ, पक्का है, जा। गाँव में हल्ला मचा दे, हाँ, हल्ला मचा दे, जा भाई। आज देखा कोई बने सुनिए ना। हाँ, जा भाई, जल्दी जा तू। चल रे, तू चलो कि ना हम तो। ए सारन पिए मस्त रहेन ललगुआ कलगुआ, इन्ने सारन भेज दे। अब हमार जान ला भाई काम होइ जाए, सेटिंग करे रहे, अच्छा हुआ सारन चला गएन। अबे, हाँ? गाँव और जंगल अबे। सारे पता ना चाहे जवन हो, नशा मस्त हो यही। गाँव में हल्ला मचावे का भेड़िया। अरे, पर कैसे पहुँचे? हाँ, भेड़िया बे। थाम ले, हम थमत ना, तुका कहाँ से थाम लेबे? हम खुद ना थमत हई। अरे, ये अपने चंदवा या का? केकरे दुआरे आए हबे? यार, अरे, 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 कौन है बे? अरे, हम सब ललऊ कलऊ है यार। ये रात का है हल्ला। अरे, हम तो जानी साहब चोर है ना, आ गया, हाँ, सारे। चोर ना, धीरे धीरे भेड़िया आ गया है, हल्ला जिन मचावा। भेड़िया आ गया है? हाँ। गाँव वाले के बचावे के बा। तो इतना रतिया से आ गया हमें लगा तू? गाँव वाले जिम्मा दे दे हैं। का कहे ना? कहे भेड़िया बचावा। बचावा। भेड़िया से? भरोसे, हाँ। भाई, तू समझता है यहाँ। हाँ, तुम तोरे भरोसे। गाँव हल्ला मचाए दे। मचाए दे? हाँ, मचाए ना दे, मचाए दे। तोरे भरोसे। चल बिन, चल, चल। गाँव वाले सुन ला, भेड़िया यहाँ। गाँव के वहाँ हो। अरे, तो उठ जा हो। हाँ। भेड़िया यहाँ। भेड़िया आ गया है। आवा, आवा हो। गाँव वाले भेड़िया आए बा हो। अरे, गाँव वाले कहाँ बाटे हो? अरे, उठ जा गाँव वाले भैया, भेड़िया आए यहाँ। अरे, का बात है? ये का हल्ला होती है? अरे, गाँव में हल्ला होती है। उठा भैया, भेड़िया आए बा। अरे भैया, सबके इकट्ठा हो जा। जल्दी आवा। गाँव सुरक्षा करा। मतलब बड़ी हल्ला होती है, का बात यह, का ना सोवउ नहीं देतन, परेशान हुई है कि वो साला का बात यह, का नहीं ने। चली गाँव में अपने देखी तो बताई का बात यह जो काफी हल्ला मचाई लीन, हम तो कहती दो चार जन बुला लीन हाँ, हाँ, बुला लीन जाए यार, गाँव वाले। हाँ, सुरक्षा बहुत जरूरी है। सही है। हाँ। अरे, काका आइ गएन हो, हरीलाल काका। अरे भैया। ये तो हरीलाल है ना यार। तू सब यार भैया बैठा है यार, कहाँ बहुत गौना में हल्ला होत यार। अरे वो हल्ला हमारे सब हमारे सब मचावत है। का बात यह है भैया? अरे समझत ना यार, गौना में जानत है। वो भेड़िया आ गया। भेड़िया। भेड़िया? हाँ। और ये जौने खल्लवा उठी है? हाँ, अरे बाप रे बाप। चला देख लीन जाए तो। चला। गाँव वाले के बटोरा। गाँव वाले के बचावा, जान ला, हमरे तोरे हाथे में बाटा ई सब। अरे भैया, जौन अपने सबके हमजौली में यहाँ बूढ़ बुढ़ापा जवान है, उनका चला पकड़ के ले चल। बुला ले, हाँ, गाँव वाले बुला ले, अपने पास चलिए, हाँ। हाँ, चलो देखिए। बुला ले। गाँव वाले बुलाओ। हाँ भैया, हरिचंद भैया, चला। चला देख ले, बाप रे बाप, इतनी बड़ी हल्ला। गाँव वाले चला। भेड़िया आए बा। हाँ, गाँव वाले चला। चली यार, देखी गाँव में बड़ा हल्ला मचा है, का बात है, इतनी रात गए हल्ला मचा बाटे यार। अरे यार, का यार भाई? बड़ा हल्ला मचा बा, का बात है? पता ना, यार, चला देख हैं, का बात है, आओ चला देखी तो का होत है। यानी कौन सारे हल्ला मचाए हैं? भेड़िया आई है, कहाँ आई है भेड़िया? कहाँ आई बा भेड़िया? सारे हल्ला कहाँ मचाए हैं? कहाँ आई है रे भेड़िया? का हो प्रेमचंद भाई, गौना में यार के दिखात नहीं आया यार। हाँ यार, दिखात हल्ला मचाए फिर से का? गाँव वाले भैया। सुना, भेड़िया आया है। भैया, जल्दी आवा, भेड़िया आया है। अरे, आओ प्रेमचंद। हाँ भाई। काहे इतना हलवा मचावत है यार? अरे भाई, का बताई, ललउआ कलउआ आइन, हम सोवत रहे, आइन हमरे ऊपर चढ़ बैठेन उन्हन, हमका जाए कहेन गौना में भेड़िया आया है। नहीं। हाँ। अरे बेवकूफ बनाओ तो हरदम दारू पिए मस्त अरे रहा। बताओ तो एकदम हम सोवत रहे, एकदम बिंदास, एकदम नींद में हम रहे, हम एकदम मारे उन्हन, हमरे ऊपर चढ़ बैठेन उन्हन। कहाँ है दू जने? कहाँ अरे ललऊ कलऊ? हाँ, तो तोरे कहाँ भेड़ियो कहाँ देखे है? अरे वही निचवा देखे, पेड़वा हिलत रहा इससे, इससे। पेड़वा हिलत रहा। भेड़िए रहन कि सियार उआर तो ना देख लेना। नहीं भैया, हरिश्चंद्र। यार, हरिश्चंद्र भैया, भरोसा ना है। धोखा ना, दुई आँखें मुँह, दुई आँखें मुँह। सही देखे, भेड़िए रहन। ओरिजिनल भेड़िया। धोखा दू जने के जब यार दिन में ना दिखात तो रात में का दिखाए, दू दू पौआ मारे रहत यार। देखत है, चमकत है। का चमकत है? आँखी से देखा एकदम चमकत है। आप दिखाते हैं। हाँ। यही दिखाता है। प्रेमचंद भाई दिखाते हैं। हाँ। कहीं नहीं आई। अरे तू देख ले हो बे, उ लड़ियावा सियार। अरे यार। ले ललऊ कलऊ सुन ले बे। मान ले हम सब चलत ही, हाँ। ई गलत निकल गया, हाँ। तो जान ले जितना लाठी है कुल तोहने सब ऊपर गिरे, ललऊ कलऊ तोहने दुनो जने के ऊपर, एक पक्का मानी चले। हाँ। सीधा कहना भाई, मारा। अस्पताल तोरे कहे हमरे चार आँखी है ना। भेड़िया मिले अब। हाँ, कहे आ चार आँखी है ना, ना मिली ना, वही बेड़ा तोहका भेड़िया बनावा जाए फिर। भेड़िया पकड़ाए। हाँ। रात की 12 बजे से पूरे गांव वाले खैरन के साथ वाह, वो देखा, ओलरा रहन बेचारू, गिर परन है। अरे भैया, हम जान ला हल्ला सुने हैं जब ना, हाँ। एकदम एक बैग अखिया खुली, हम गिर परे, हमके कहाँ से हल्ला होत या। बोला कि जान ले भाई, अब कहता ये खूंटा पे गिरा होतन, खूंटा पे। अगर करिया टेढ़ हो जाता है। ये सारे दारू पी के अखी रात सारे मारे हैं, नरक करे हैं सारे ने एकदम। 11 बजे के बाद लौटबे ना करते रात की घर। लौटबे ना, लौटिया सारे पी के लेट रहे, गिरत फरत किए हैं सारे ने। भाई देखा है, हाँ, देखा था सारे, ऐंठत गोइठत जैसे नू। जना अजगर लीले यहाँ। मेहनत करे। अजगर नहीं लीले ही, भरोसा कर। चल बे, ललऊ कलुआ, चलते दिखाओ भेड़ी कहाँ है यहाँ, भेड़िया। चल दिखाओ तैं। ना निकरा तो ललाऊ कलाऊ। ए भाई, जैसे जी चला। हाँ। एक काम करा, तो ना तो अंधेरे में चलता, हम तो कहते ले ले लुकाड़ उकाड़ बना। सही कहा। हाँ, हाँ, ये बात सही कहा था प्रेमचंद भाई। प्रेमचंद भाई, बात सही कहा था, ले ले लुकाड़ा। हाँ, हाँ। अजरो रहे दिखाए। हाँ। टार्च ले ले, टार्च। ए, अरे वो कुल्हरी उल्हरी ले ले यार। आवा लेके आवत है। हाँ। वाले देखा। चला, चला, ए, बताई, रुका यार, आगे हियाँ तक तो लाइट रही, जलत रहा, अंजोर रहा, अब आगे अंधियार बहुत आए, कि लुकाड़ा जला लेते हैं। जलाओ, जलाओ हो। हाँ। माचिस ले आ, माचिस। हाँ। माचिस ला, माचिस केकरे लगे बा? माचिस तो ला, माचिस ला। जला। चला, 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 चला। अंजोर है ना? हाँ। देखत रहा ना, भेड़िया आ जाए, आराम से चलत जाया गाँव वाले। देख के हमरे डर बहुत लागत बा ललउआ। अरे गाँव वाले सब चलते डेरात बाटे। बचा लिया भाई गाँव वाले। कहाँ देखे? अरे बस वही निचवा। ऐसे ऐसे हिलत रहा। हाँ। चला। चलत रहा, चलत रहा। ओका हमका सबका देखावा। चल बे, चल ललउआ, कलउआ। हाँ, आगे आवा भाई, आप ही आगे आवा, आप ही देखा। अरे आगे जाई, जोने हमहन के पेल दे पहले। नहीं, नहीं। चला आगे तू ही। ए यार। देखे है ना? तगड़ा बे यार। हाँ। कौनी में चले जाए बे? बस दू जने, दू जने अगर दालोरिया अगर यार, इन्हें ललऊ कलऊ का अगवा करते ना, काहे दिखावा करे इनका, इन्हें इनके करा। हाँ, दिखावे इन्हें। हाँ। कहाँ है, कहाँ है बे? हाँ। बस यही देखे है, अगवा चला। झूठ, झूठ के जौन हल्ला मचावता। मिले। यार, चंपुआ भी कहाँ आवत यह यार? कौनो देखत तो ना यहाँ। हाँ यार, 12 बज गया है, अब तो रात के राजा हबई ही, कौनो डर नाई। सारे चलत है यार, चंपुआ से मिली की देखी। हाँ यार। कहो चंपा, केस बहुत देर लगाए दो तू। कहो चंपा डार्लिंग, केस देर लगाए दो, इतना इंतजार करवाओ हमसे। हाँ? यार, बहुत सड़िया उड़िया बहुत सुंदर पहिरे है। ई केस ढोढ़ी ओढ़ी बहुत देखावत। हाँ? केस बहुत देर लगाओ चंपा। हमका तो इंतजार करा, कितनी देर लखत रहे। गौना में इतना हल्ला मचा रहा है ना। अरे, हमारे भेजे रहे ललुआ कलुआ की। अच्छा, हम चल ना पावे, हमका उठाए ले चली। अरे, हम तोका खुदे ना उठाए पाऊ भाई। हम तोका उठाए ले चली। अरे, अब जैसे तोहार इच्छा का है। आवा, आवा, चली जाए। चला। तो देखत तो ना बाटे। चल रे जल्दी चंपुआ। ललुआ कलुआ देखाओ, कहाँ है? कहाँ है? कहाँ है? या हिमरान भैया। हाँ, कहाँ बा? देख ला। अरे बे, मतलब देखात नाही आए बे। हाँ, हाँ, देखा, देखा। हम काहे जाई देखई? हाँ, तब के जाए? तू सबे दारू पी के नशा में उल्टा सीधा सबके बुला लिया है गाँव वाले के, चला, ऊ आई है। अरे हरिचंद भाई, ये सारे लागत चूतिया, सारे ललऊ कलऊ, सारे चूतिया बनाए हैं सारे ना। नहीं, प्रेमचंद भैया। तो दिखाओ बे, कहाँ देख, हम दिखावत ही, देख कहाँ है, दिखा, देख, देख। देखा। ये सब पूरी कहाँ बा? कहाँ बा जौन देखी? ये कुछ ना है यार। ऊपर पेड़ पे चढ़ गए। पेड़वा पे चढ़ गए हैं। मारे भाई, होश, दरुइये सब उतरिन जाए तोहार। इनका पहले ये सारे चूतिया बनाए दे हैं। मार, यहाँ कहती ना रही। हाँ। वाह, कहती ये रहा, वाह, कहती तब सारे हियाँ का हेरवा बता। अरे, वो नशा भुलाई गया। हाँ। चल, चल, दिखाओ, चल, दिखाओ कहाँ है। पहले जा, चल, पानी से मुँह धो। समझ में आवे। उतर गए, उतर गए, अब बता दे। चला गाँव वाले, जल्दी जल्दी चला। लाइट जना दे भाई, गनीमत है। हाँ, तो जो ना है, अब भाई पता लग जा सबके। हाँ। उमुरे चला। बोला, ए ललऊ। ललऊ कलउआ, जान ले ना मिला। यही जान ले लुकाड़ा से जान ले तहार सबको दुन्नो ललऊ कलऊ दुन्नो जने के यही से। भाई, नींद खराब करे, भाई, मारो। पेला जाबे यही जान ले। फंस गया बे हम तो। फंस गया। अब भेड़िया पकड़ावे पड़े। हाँ। अब भेड़िया पकड़ा, तू पकड़ा गया या पकड़ा गया। चला। चलत रहा इसे। प्रेमचंद। अबे का भैया बाबू? ये सारे बनाए हैं। वाह, भेड़िया, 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 भेड़िया। अरे बाबा, अरे भाग रे, अरे भागा रे। अरे भेड़िया। बाबा। अरे चंपा, के सोई गऊ बा? बहुत के सही चंपा लड़ गया। चढ़ चला गाँव वाले। चढ़ चला हो गाँव वाले, देखा। यही के हमका लागत भेड़िया ही है। आवा, घेर ला सारे का। अब ऐसे चारों तरफ घेरा। घेरा, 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 अरे, घेरा, घेरा। अरे, ई के या हो? ई कवन भेड़िया या बे? कवन आ बे? हाँ? का होता है सारे हुई? कबे? हाँ? कौन भेड़िया है तै सारे? अरे, ई तो चड्ढवा यार। भेड़िया का हल्ला मचाया। यार, ये हल्ला मचा दे। हाँ? अबे। केकर लिया का गया यार? ए, सारे चड्ढवा। रुक जा भैया, रुक जा, रुक जा तुझमें। ए गाँव वाले भैया, सुना। कब ए चड्ढवा? सारे झूठा भिखमंगा, झूठ बोले हमसे। सारे ते हमका अरे, ओकर बताए रहे पहिलवाई। पहिलवा सारे बताए रहे, हमका सब चूतिया समझ के बनाए सारे देते हैं। जा हल्ला मचाए। मजा मारत है यार। काई भेड़िया? अरे तोका ना बताए रहे ललऊ कलऊ? ललऊ कलऊ बताए रहे तू हमका सबके? अरे कि बताए ना रहे कि हमार सेटिंग है। देख ला। अरे तो भेड़िया के जौन अफवाह फैला के सेटिंग से मिलबे। मतलब हम सब इतना पूरा गाँव परेशान है। पहले ललउआ कलउआ। तो ननन सारो जौन आई छिनरी छिनरा के देखावे लिया आई, आई आपका सबके। हाँ? भेड़िया है गाँव हल्ला मचाई। के कहे था? ए भैया हरिलाल, हाँ भैया। इनका पेला बराबर। इनका पेला, ए, पेला तो मार सारे का, मार सारे का। ओ बाबा, मार सारे का, मार, मार सारे का। मार सारे का, मार सारे का, मार, मार, मार सारे का, मार। हरामखोर साले नहीं तो। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। बाबा का। अरे यार, ललो, ललो, ढक। अरे, अरे, तोहरे चक्कर। अरे यार, ललो, सारा दिन आ रहा है। का यार? एक ही है। एक ही है। इनसे पूछा। अरे, ऐसे पूछा, ऐसे पूछा, हाँ? चड्ढवा। ई के आबे? ई के आबे? अरे चंपा, के आ सारे बताओ। चंपा ही। चंपा? कहाँ का चंपा? चंपा का? चंपा? ई चंपा या? अरे, वहाँ गार्डन। नरवा के? हाँ। कबे तक कैसे फंसा लिएगा? अरे हो ये सेटिंग। अरे तो सारे हमका तो चूतिया बना के ले आ गए थे। बताओ। अब भाई सर, ऊ कहता, तू नंबर लगवैया है का? नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे नहीं तो। ललउआ कलउआ से जौन कहे, जौन यह भेड़िया। हाँ। अरे भेड़ा लेके परा। इनका सब गाँव वाले सारी नींद बर्बाद करना। हाँ भाई। तू सबे यार ऐसे पूरे गाँव परेशान करब्या, कौन मतलब रहा यहाँ? अरे भाई, हमार सेटिंग रहा नहीं। ये ललौ कलौ पिए रहे ने, हाँ। हम वो एक फायदा उठाए हैं। चूतिया बना, हाँ, चूतिया बना, देख ला। कि पिए बाटेन, इनका बता दी, चला जाए। अब कुछ बताए दिए कि भेड़िया आई है, तो हम अपन सेटिंग हमार हुई है। चूतिया ललौआ कलौआ के बनाया है। अब परेशान भए पूरा गाँव रात भे भेड़िया के चक्कर में। हम तो पिए रहे नहीं, यही बरे भगावे बरे करे। अब ललौआ कलौआ के चक्कर में तू फायदा उठाए ले है। और का, तो झूठा अफवाह फैलाए के। परेशान भए गाँव भे भेड़िया के चक्कर। बे हमका तो का तो ही। का भैया, गाँव वाले सही या गलत आ? गलत, गलत करता है भाई। हमसे गलती माना था। उठा बैठा। भैया, हम सब कुछ करे नहीं। उठा बैठा, तीनों जने आठ बात ऐसे अफवाह ना फैला गया। अब आज से ऐसे अफवाह ना फैलाओ। अब आज से ऐसे बैठा। कबो ना भेड़िया का पावड़ा हो। कबो ना भेड़िया का पावड़ा। ए भैया, गाँव वाले हमका माफ कर देता भैया। हमका सब चूतिया बनाए दे, आपो सब ना चूतिया क्यों बनाए दे? का ध्यान देही भैया, गाँव में भेड़िया के नाम पे। देखिए, हमारे वीडियो को आप गलत मत समझिएगा, ये वीडियो हम मनोरंजन के लिए बनाते हैं।